कहो दीदी, तोहार बूढ़ा तोहका इतना खटावत हिन, तू कुछ बोलतू नाई? हमार बूढ़ा देखा तो इतना नगद हइन, हमसे एक्को काम करवउतिन नाई, कहथिन कि आराम करा करा। और तोहार इतना निकल आई बाटे, अठवा नौवा लगा बा, एक्को दाईं अल्ट्रासाउंड करवाओ कि नाई, बच्चा कैसे बा, कैसे नाई बाटे, उल्टा भक सीधा बा बाटे। कौनो बात ना छोटकी, हमार मम्मी पहले के जमाने में रहनी है ना, तो जैसे उनकर बच्चा भय रहा, वैसे हमरो हो जाई। अरे, जमाना के हिसाब से बदल चाहे, अब जुग जमाना बदल गया बाटे है। पहिले के जमाना लाइक चलत हऊ, अरे कल के कुछ बच्चा खोई गवा तब? ऐसे कैसे हो जाई? मम्मी है न, मम्मी कहे न बच्चा स्वस्थ रही, जितना करबो उतने। अरे इतना ना करे चाहे जितना करत हू। हमार अम्मा एक देखा हमसे नाई करवउतिन इतना। अबे तो हमार उतना भवऊ ना, अबे हमार दुइये तीन महीने लगा हऊ। अच्छा, एक ऐसे गणतवा जोड़े बा, तबै त खराबै होता। यही के सहूर सीखत बा ना, लगे बैठ बैठ। चलत है एकरे सासू से पूछित है ना, घबरात काहे बा, मिलित है, इनसे निपटित है। ई बिना हम अलगे होइ गए, तब ना जीव छूटता। हे छोटका, हे छोटकी, हियाँ आवता। निरावे बैठी हन भिंडी करैला। ए रावत बताइत तोहई, आज इनसे निपटब हम, करे दे। का दीदी, का भवा? का दीदी, का भवा? का सिखाए हऊ अपने पतोहू के? का कह देहे? ऐसन तोर चाल सहूर रहा, तबे तोसे अलगे होइ गए। तो तोर पतोहू के थबी ना हमरे पतोहू बिगाड़े जात है। का कह देहेस कि का गोली मारेस हमार पतोह? जौन काम धंधा करत रहे, उहो नाई करतई। जैसे ऊ खाए खाए सोई रहत है, वैसे हमरा पतोह सीख लेता। तो का करे तोहार पतोह जात हमरे पतोह के लगे? पतोह आए रही हमरा लगे, हमरे पतोह के लगे, जे पूछ। जात ही पूछ लेम ना। हमरे दुआरे के थबी ना आवत है। अच्छा, हमार पतोह जब आए तोहरे दुआरे, तोहर पतोह ये ना बोलते, हमरे पतोह ये शौक नाई लाग रही बोले के। उ तो सीधी सादी बा, गोंग एस रहत है। उही तो तू फायदा उठाए हऊ। ओकर जवन पढ़ाइहीं तवन पढ़ लेही। बतिये तू सही कहू। और तोहार तो पढ़े लिखे बा, चैप्टर बा। चैप्टर बा। हम पढ़ी लिखी है, त हमार पतोहू पढ़ी लिखी बा। हमार पतोह चाहे जैसे जैसे तू गंवार रहू, वैसे एक गंवार छाप लियाई हऊ। जितना पढ़उबू, उतना ही पढ़े, उही लाइन पे डोले। हे देखा छोटका, अपन पतोह बरजलू, हमरे दुआरे ना देखा दीदी, बड़ी हऊ त इज्जत करत है, जानू। बड़ी हऊ, इज्जत करत। हमरो बोले खूब आवत है। ई बिना अलगे कह दे कि हमरा संग जीव छूटे। त के मारा जात तोसी अलगाई के? छोड़त है ने सभे। कजनी के हबाने है तोरे पतोह के जीव, मरी जात तो तोहर पतोह खुदे ही आए कहे कि हमार सास इतना खटावत है और लड़के फड़के होत कबहू अल्ट्रासाउंड कराऊ है? कराई चाहे ना कराई, हमार पतोह वैसे लड़के होए, तै के होत बोले वाली? हाँ, बिहान के कुछ होए त कहू ना। हम सुने हैं, चढ़ावत रही, अल्ट्रासाउंड भवा कि नाय, काम काहे करत हू? हमार पतोह करत धरत रहे, पीसत कूटत रहे ना, त अच्छे से लड़के होइ जाए। हमरे पतोह के तीन महीने के भा। 50,000 दे के ऑपरेशन करावे के हमरे ना आवे। अच्छा, खाली ओठ लाली लगावे बिना बा बुढ़ाई दइया ना, ऊ त ना जाए। तो तोहार कमाई लगाए है क्या? तो लगावा ना, पतोहिए के त नाई लगाई दे तू ओठ लाली। हमरे पतोहिए बोलाई, अब्बे देखबे, लगाए बा कि नाई लगाए बा। उ त हम देखे है, दिन और रतिये देखित है। अरे हम बोला देत है, हम कहत है चूल्हवा ही अलग भा बा, घरा ते कम बना। देखत है दिन और रात केतना पतोह के सेवा करत हूँ। तबे तो बिगाड़े। आज बिहान भई बाटे, ये पहिले के जमाना नाई रह गए बा दीदी हो, कि पहिले पीसत पासत होई जाए। इतना अच्छा से होइ जाए, तो सन देख के ऐसे छाती जरे तो हमके। हाँ। अरे अच्छी बात बा, भगवान करे अच्छे से होइ जाए, हमार सबे के पैसा वाली है, ले जे अपने पतोह चिरवाओ, फरवाओ, पेट फरवाओ, वैसे हमरे के देखे कूटत पीसत ऐसन होइ जाए, जाने तो मतलब मनावत हूँ हमरे पतोह फाट जाए पेट। तोरे पतोह के भाई क्या का जरूरी चिरवाऊ बाई करब? देखे, देखब का? खाए खाए सोवाए रहो, ऐसे दाना चबात होला रहो। हाँ। चलो ठीक, उ तो वक्त बताए ना। सही बा, पहिले के जमाना नाई रह गयो, अब सोए सोए लोटे लोटे होई जाए। आज ओनहु के निपटी थे ना, डांटी थे, उससे बोला जिन करही। हाँ, तो डांट ल ना। तू अपने पतोह बरज ले, हम आ जाई। ए पतोहिया, आई तनी आओ। तोहरे समनोई में अपने पतोह बिगड़ी थे ना। हाँ, बोला ले। हाँ, बोला लेत ही। सिखवत रही, हम खुद सुने अपने यही हर जाइए नगद हो त का करे, एका कन्नी के वन कमी रख दे हम। कहो माई, का जरूरत रहन करे पतोह से तोहे जाके चुगली करे बिदे? हम नाय गे। कमन कमी तोहे रखे, काऊ नाय दे देहे? हम नाय गे रहे, नहीं बोलाए रहीन, बैठे। आ देखा? बोलाए रहीन, हमार पतोह बोलावत ना केहू के। अब अम्मा कहत हन का कह जात कि हम अकेले उबिया जाए, दीदी तई भर आ जाओ, करा बोल। कौनो जरूरत नाय नोनसी बोले डोले बिदे। पढ़ावत रहो। हम कुछ नहीं बूढ़ा काम करवावत हिन, काम ना करे त ऐसे होए का? ए, तो हमें का पता, हमसे आके बतावत हन, कहत हन, "दीदी, हमार बूढ़ा काम करावत हन, हमरे नउआ देखो। हम खुद सुने हूँ, झूठ बोलता। छहर बात जैसे तय वैसे तोर बिटिया पतोह। का अम्मा? कहाँ देख ले रहू? हम उससे ऐसे झगड़ा करी हम बोलावत हई ना, उ कहे ना, नाहीं बोलाए रहू। यही पुछवावा, पूछा, हमरे से लगे इतना टाइम नाहीं ने। हाँ। बोलाउब। त आजुस ये हम अपने पतोहू कह दे ना बोलाई के। हाँ, त आजुस बरज लियो बस। हाँ, आजुक बाद आए जिन इनकर पतोहू के लगे मिले, और देख लेब, त जाने रहे बुरई होए। केतना बोलाई ना जाब। अब तो हम अपने पतोहू के बटोर लियो। हम अपने के बटोरे रहा, हाँ, चल रहा। अकेले भरे रहतिन घरे में, त कहाँ जाए बेचारी? तो चाहे जौन करे। चाहे जैसे रखी तो हम भूसा मानी जाए, तो ऐसे क्या मतलब? हमें क्या पता इतना झगड़ा करते बड़ी बेचारी, बेचारी भाई अंजलि जा, तू नहीं काम रहा। हमें क्या पता इतना झगड़ा करी, नहीं ना गई होत बोले इनसे। बोलबू कपर कपर, तू ही सिखाता हूँ, जाई जाई। ओकर ना सिखत है, ये खुदे कपर कपर करत है। हमरे का आवाज ना निकलत, जा देखा। जा अंदर। जैसे तू रहू तोहे अलगाई दे, वैसे तोहर पतोहू तो अलगाई दो दीदी, केहू फाटत ना, हम सब बड़े सुखी सही। जा सुखे सहो तो हाँ। बात का और लड़किया पानी हमरे पतोहू के बेटे पेटे में बाटइ ना, तो इतना चिल्लावा जिन करा, ओकरे का असर पड़े? लुक लुकात, लुक लगात चल दिया। हम तो चाही तोहार परछाई न पावई। हमार नात न तेरुआ, नहीं जवन होई कर, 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 कर बिछाएस। अपनी के नहीं कह देबू। नीक हऊ सास पतोह। हाँ, तो हम तो नीक हबई की ही ना। उ जे नीक बा, जे नाई, ओकरे कामे आए। तू अपन एक बटोरे रह, हम अपन एक बटोरे रहब। आजुस हमार तोहार खतम। खाबो खिरिया के आज के बाद जिन बोलाऊ। घरा नाई बटा बत कब है? या दा यहीं कमा के डढ़वा डलवा दे। केहू आवे बिना पतुआ नाई ने। न देखब न देखाउब। करे हे, ये बताओ, कितना बिना छोटकी पतोहिए बोला के का बतियात रहे तई? हम थोड़ी न बुलाए रहे अम्मा, वो खुदे बुलाए रही हमके। तोरे वजह से कितना झगड़ा भई है, जानत है? छोटकी से हमें लड़े से, यही मारे तोरे वजह से हमें सुने के मिला है, समझे? तहिन ऐसन होते है ना, तो सुने के ना मिलते। ओकर पतोह कहा था, वो हमरे लगे आए रही, और तय कहा था, वो आए रही। नहीं अम्मा, हम ना, वो बुलाए रही न, तब का किथे भी नहीं बुलाए रही, का सिखत रहू ओसे, का पढ़वत रहू? कुछ ना अम्मा। का कहत रही? अब ना बताऊ, कुछ नहीं कहत रही। कहत रही सोनोग्राफी कराऊ कि नाहीं, काम करावथिन, तार बूढ़ा काम करावथिन ना। त अम्मा हम कहे तो का भइल, हमार अम्मा करावथिन। तो का भा करावथिन, तोहे के थबी ना कौन जरूरत रहा बोले के? सासू तोर मोर पतोहू सुनाता है, ये नतवा जोड़े हैं। जब बियाहू ना तो जाओ वही के बोलाए लू करे, जानो, हमसे सस ना मतलब बना, वही के सुनत हइन। का अम्मा उनकर सुनत वो है? तो हम सुन गए तो जान गए, बोलाए ओकरे सासू के, पूछे, नहीं तो बताओ, वो लोग कर तो आए रही हमरे घरे, कितना भी ना आए रही। ओ ऐसे अम्मा काम वाम कैली। हाँ, तू तो बोले जनबे नहीं कर, तू ओकर पतोह फटाफट, फटाफट बोल रहे। दोनों मिले सास पतोह लड़े लागिन हमसे, तोरे वजह से सुने के पड़ा हमें, समझे? तहिन ऐसा न होते तो का करे सुने के मिलत। 3 घंटा से गोहूँ पछोरे बैठी हैं, या देखा। बर्तन माजत रहे ना अम्मा, तो फिर आए वहाँ से। फिर बतकचरा करे लाग रहू, कह दे ऐसे, ई नाय बतावत हूँ। देखे में जैसे गाय लागत हिन, गाय बोले ना जनतिन, देखा जना बोलबे ना करतिन। जल्दी जल्दी गोहूँ पछोरबू, ले जाबू, ओका पिसबू, पेटे पकड़ के बैठी रहबू। पापा ले जइहें ना पिसावे खातिर मशीनी पे। मशीनी पे ना ले जइहीं, जाते में पीसे, तब लड़के होए अच्छे से। ई नाई, कूटत पीसत रहबू त ना आराम से लड़के होए। ओकर जिन सुना, ओकरे पास त पैसा बा, 25,000 लेके जाए, फरवाई दे पेट, और पेट फरवाबू का जिंदगी भरे का बधाई हो जाबू, जानो? नहीं अम्मा, हाँ, फिर हमरे सबके लड़के नहीं भव का, पीसत कूटत रहे लड़के हो जाए, केहू पता ही नहीं पावे रहन पड़ोसी, समझो? ओकर सुने के होए त जाओ, होई के बुला लू करे। नहीं अम्मा, उनकर काहे के सुनब? ओकरे कहे में हईन, चली हईन। 2 घंटा गेहूं पछोरत हईन, पछोर के ले जा, इतना ही पीसे, हमें पिसवावे के ना है, लेकिन जाते में पिसबू, हिले पेट ओट ना, सही से लड़के होए, समझो? हाँ, ठीक बा। ओकर जिन सुना करा। ठीक। और मिक्सर में मसाला जिन पीसा करा, सीली पीसा करू। रची हिलबू डुलबू ना, शरीर हिले तो अच्छा रहे, समझो? ठीक बा अम्मा। हाँ। अम्मा, गाय जिन बनी रहा करे, बोला करा रची। उ देखा कैसे फटाफट, फटाफट बोलत है। सीधवा देखाथिन। बोला तो सुना, तब कहिए जबान लड़ावत हू, न बोला तो कहिए गाय बनी रहत हू। पता नहीं का करी हम। चली जल्दी से पानी भर ले, गोरू पियावे के बा। अरे दुलहिन, कहाँ हुमचे जाता हुआ? का बा अम्मा? का भा अम्मा? पानी तोरे भरत पेटे में 3 महीने के लड़किया बा, तू नल चलावत हू? एत का बा बे, तीने महीने के बाद दीदी के देखा, उनकरे नौवा लग गा बाटे। दीदी के देखा, दीदी के हमरे सामने नाम जिन लेवा करा तू। अब जानत हू ना हमार जेठान कैसन बा, पतोह खटावत है, त हमहू चली तोहे खटाई। हे अम्मा, बहुत करवावत हिन दीदी। एक तो ऐसे हम केतना दिन से सपना देखत हई, भगवान एक औलाद तोहे दे दे होतेन, त हमहू खेलाइत, पोता पोती होतेन हमरे। और तू दीदी के चक्कर में पड़ी हऊ। भगवान चाहिए निके निके होइ जाए। त निके निके हो, अल्ट्रासाउंड यहाँ दे बारा ठीक रहा, का चाहत हऊ? अगली दाईं हो त ऐसे बेटवा निकले क्या? तब नल ओल इतना हचक हचक के नाई चला जात, क्या पनिया लइ जात हू तू? भैंसिया राव पियावे के रहा। टुल्लू चलाए के पाइप से नाई डाल पावत हू भैंसी के पानी बाल्टी रख के। लाइटिए नाई आई रही। लाइटिए नाई आई रही, जब आए तो डलाए, कौन भैंस पोखरी जाता रही, हम चलावत ही। हटा। ठीक बा अम्मा। हम नल चलावत हई। जात ही तब। हाँ, जा, आराम करा तू। कैसे उ रुका बा पेटे में, 2-3 महीना के नाई हुआ, तब से लगिन हुमचै। एक तो ई नलौ छिनार इतना गाढ़ चलत है, और भार लागे, वहाँ खराब होई गई लड़किया तब। वैसे इतना दिन सपना देखत है, कैसे पोता पोती होई, खेलाई, सबके बोलाई, सोहर गाई, तहाँ ये बौरान अहिन, नल झारत अहिन। एका कहित है ना, ओकरे संगे जिन जावा कर, उही क असर पड़ता। अरे बाप रे बाप, पतोहू के रुई के फाहा बनाए हईन, जैसे लागत एक बाल्टी पानी लेही त इनकर मर जाए लड़के। इहे तो देख के हमार पतोहियो सीखत, तबे तो आए रही सिखवै पढ़वै ना। ऐसे ही जोगाए रहा, जोगाए रहा, भोगबू एक दिन, देखो। का रे, कहाँ एका लेके जाता है? मसाला पीसे जात ही अम्मा। तोका कहे सीली पीसे के मसाला ना, मिक्सर फिक्सर में जिन पीसा, मनई के नहीं सीली पीसा। सीली पीसबू से सेहत के लिए अच्छा रह, रची हिलबू डोलबू। ई का हवे मशीन से पेर के लपस खियाई देबू। अब बैठले पे दर्द होत है अम्मा। अरे आराम से पिढ़ाई लेके बैठ के धीरे धीरे पीसे, चला। जा बाहर। पीसे, एक सीली पे धोई लू, धोई के पीसू ही पे आराम आराम से। ठीक बा। जब ले पिसाए तब ले पीसू, कवन घाई लाग बा, धीरे धीरे आराम से कर। और सील धोई लेहू तब पीसू। ठीक बा अम्मा, जा हम पीस ले। हाँ। अरे माई रे, ये अचानक से पेटवा काहे इतना पिरात ह? जल्दी से पीस ली तब अम्मा के बताई। अरे बहुत तेज दर्द होए लागी तो। जात ही अम्मा से कहब ना पिसात, बहुत तेज पेट दुखात ह। देखा, एका कही त झाड़ू जिन मारा कर, त निहुर निहुर हीरोइन भई बाटै, खर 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 खिरहटी ऐसा झाड़ू लगावता। और आज अल्ट्रासाउंड के एका डेटउ रहा, मैं त याद ही नाई दिलौतीन। ए दुलहिन! हाँ अम्मा। तोहई के कहत दुलहिन कि झाड़ू लगावा तू निहुरे निहुरे जा? मानत ही आजकल का डॉक्टराइन कहि देथिन कि कुल करा करा, लेकिन तू जिन करा करा, हमें अच्छा नाई लगता ही। दुअरवा तू शांत रहा। आजुक डेट रहा, डॉक्टराइन बोला रही, तू बताऊ हमका? अरे अम्मा, इन्ने एक महीना के बाद एक महीना, एक महीना के बाद एक महीना, रोज के डेट रखी, अल्ट्रासाउंड कराओ, पैसा लूटत हैं खाली बस। तू ना हमरे जेठानी पे चली गई हऊ, एकदम मिर्चुक होइ गई हऊ। तू ना ओकर पतोह रही हो, तू उ हमार पतोह रही हो, तब सही रहा। अम्मा, भगवानो ना अदला बदली कइ देहन। हम मर जाबे उनकरे साथे रहबे। मर जाबू तबे तू नीक रहबू। अब आज डॉक्टराइन बोलाए रही, हमें याद दिलाऊ, चले के बाटे, गाड़ी बोलाए दे होइत ना। अब पता नहीं कहाँ होई, मल्लू के फोन करे के पड़े। अम्मा, काम करत रहे, याद ना आई कि एक महीना पूरा होइ गया बाटे। तो याद तोहे करे के पड़े। एक काम करा, रही जा, हम फोन लगाई देता ही, गाड़ी आई जाता, ओकरे बाद चला पहले तोहरा अल्ट्रासाउंड कराई। और वैसे आज पेटो दुखत रहा थोड़ बहुत। हाँ, तब बतावा, और इतना दिन उछड़ उछड़ वही दिन नल चलाऊ, कूद कूद काम करत हू, पता तो चले चाहे ना। अब उ जमाना थोड़ो हमार सबके रहि गवा बाटे है। पहिले रहा डॉक्टर ना रहे, सब हेल्दी खाना खात रहा। अब केहू खाता? पिज्जा बर्गर बिना त मरी जात हू रोज। तब पाई जात हबाक हबाक मोहबाई बे खाई ना वा। अब हम सब पहिले रही केथा के रोटी, जवार के रोटी खाई, उर्दी के दाल खाई। पहिले ना रहरी के दाले बिना हम सब सेहक जाई। तब का, अब उर्दी के दाले बिना सब सेहकता। रिकमा चौ खाई के हमें ना मिलत आटई। गोइठा बनौती, ललाई पड़त है। छोड़ा, एक काम करा, तू जा भीतर फटाफट रेडी होवा, साड़ी सही बा, पर्स वर्स ले ले, जौन कागज फागज बा आपन देहे रही हूँ, ले ले, देखौबू तबे त बताए। ठीक बा। हाँ, जा, हम गाड़ी के बोलाए देता ही, अब हाँ, आदर्श बाबू आई जाही, चल जाए तब। ठीक बा, अम्मा। जा। बड़ी तू लापरवाही करत हू, अगर कुछ भा लड़कन बच्चा के पोता पोती के हमरे, त तोहई काटी ना जानू, उछड़त रहत हू। औ आउमीन चाउमीन बंद कइ दू खाई, पता लग हमरे नाती पोता के गटाई में लटक गा। चाउमीन, फांसी लगाइ लिहन पेटे मोन्ने। अब इतना बड़ा बड़ा चाउमीन होत है, सुरकत हिन, अब का मालूम बझ गवा बेचारा के अंदर, मुँहे में चला के सांस नहीं लइ पा, कुछ भी होइ सकत है। अब इन्हें से का समझ में आए, अब हमार से एक जमाना लेहे हइन है। फटाफट रेडी होइ के निकला। चली तनी गड़िया भी देखाई देई। कहाँ गऊ हो? अरे जल्दी जल्दी आवा, हमें और एक दरे जाए के बाटे। ई डिलीवरी उलवरी वाला सिस्टम ना, त कभऊ लेइत ना है भाड़ा उड़ा ही के नाते। रेघत रेघत अइहीं, तब बैठिहीं, तब भैया धीरे धीरे चले। आवा फट से बैठे। का जनी केतना देर करत अहीं लाली लिपस्टिक पोतई में। ए पतोहिया। आवत ही अम्मा। इतना लबलब लबलब नाई चले के बा, आराम आराम से चला करे। सामान रखा। अब अकेले जीव नाई है, दुई जीव, पैसा कौड़ी लिहू कि नाई लिहू? हाँ, ले। हाँ, कागज चला, उगज कुल चला, रखत रहे। आराम से चला, बैठा गाड़ी में आई गयन। रुक जा, बैठा, चला, आराम से बैठू, बैठ जा, हम ड्राइवर के लगे आगे बैठ जाता है, आराम से बैठू फैल के। जल्दी सौतिन पीस के तो यही इतना गोहूँ पिसवाई दे तो सही हो जाते। अम्मा हो, बहुत तेज पेटवा दर्द करत ह। मसलवा पीसू? थोड़ी सी पीसे अम्मा, बहुत तेज पेटवा दुखाए लागे। पेटवा गड़िया दुखाए दे, ऐसे नाटक तोहार बहुत चलत है। हला हे के गोहूँ पीसने वा, इम थोड़ थोड़ नाए जाऊ ऐसे, और थोड़ा थोड़ा दरा, हिलत रहबू रची रची पिरात होए, होई जाए, ऐसे ऐसे दरा। ला, ऐसे डाले जाऊ इही में। ला, एक दर ले आवा। ठीक बा अम्मा। अरे बाप रे बाप, इतना दुखात बा। आह। अरे अम्मा हो, अम्मा हो, बहुत तेज दर्द होता। अरे मम्मी हो, ए अम्मा, अम्मा हो। अरे बहुत तेज दर्द होता पेटवा। ए अम्मा, अरे अम्मा हो, बहुत तेज पिरात हो। अम्मा हो, अम्मा। अरे मम्मी, बहुत तेज दर्द होता। चला दुलहिन, फटाफट डॉक्टराइन देखा, कहीं ना आराम आराम चलू। अरे। हे अम्मा, कैसन दीदी के भुइयां लेटवाए हैं? देखत नाई हऊ बेचारी का आज बिहान भई भई भुइयां लोटता, इन्हें बिस्तरा उस्तरा नाई बाटई है। का करबू अम्मा, एक तो बिस्तरा उस्तरा देती ना इनका, और ऊपर से इतना सतावत हिन। और अपना वाह पसर के फोन चलावत है। देखत हऊ रोलिया के वीडियो देखत हइन। अरे मारा, वैसे रोलिया के वीडियो त हमहू नगल लागत है। हमहू बहुत निक दिनों रात देखी था। और अगर तोर बाबू मोबाइल छोड़त है ना, तो हमें रीस लगी जात है। हमें तो लागत हमरे पहले पेटवा कुल छोड़, पेटवा, पेटवा में पहले चल देखी का भवा, झगड़ा झंझट अपनी तरफ बा। हाँ। और चली देखी का भवा का। अरे चली, कहीं तो बिस्तर उस्तर लेटावे हमका। हाँ, आओ। पतोहिया, ये पतोहिया। दीदी। करे, ई त बेहोश बाटे, सांसई नाई आवत है करे। एक काम करना, अम्मा के बुलाए लिया जो। जात है। हाँ। आ देखा, जाते मा पिसवावत है नंसी गेहूं, देख ले छी। बतावा ला, एकर ई स्थिति आ गया। हमका तो देखा इतना आराम देतू, अबे हमार अबे ई कुल बोले के टाइम नाई ने। ए दीदी! बड़की अम्मा! दीदी हो! हम तो काने में ठेठी नाई है, जो बुलाए के लइयो जल्दी से। होश चेत नाई तन क्यों? जात है हम। पतोहू के रचके कदर नाई करती नो। कन्नी का बेटवा बिदा तब मरत रहत ही ने, इन्हन के ऐसस मेहरारू बेटवा बिटिया न दे। बझिने रहाई। बोला जल्दी से लिया आओ। ए दुलहिन, पतोहिया, माछी उभिन भिनात आटे बेचारी के। ए पतोहिया, हे भगवान, अस्पताल अस्पताल लइ जाए चाहे त यहीं सोवाए हैं इनों का। का भवा एके? का भवा, तू का भवा? अपना मचिंगा चढ़ के वीडियो देखत हऊ है, और ये तोहर पतोह परी में बेहोश भई बाटई। अरे कुछ नाहीं भव, तू सबे काव काव जिन करा, उ नखड़ा फाने बाटे। कुछ नाहीं भव करे हो, एकर बेचारी के सांस ही नाहीं आवता। कब्बे के लेटे इतना पतोह के नाहीं शासन कई जात दीदी हो। ए, उठ रे। हाँ, उठा ले, उठ रे। अरे यार, आज के गोहूँ दरत रही, ये दाल दरत रही, वही पिसवावत रहे, और का बतावा ला, ये आज बिहान भई बोसी दाल दरवावत हू तू। हाँ, तबे तो अच्छे से लड़के होए। अच्छे से लड़किया होए, अच्छे से लड़किया होए, कहीं खाई ले जा। ए, उठ रे। हे अम्मा, कुछ बात ना है। पहले जोते त जब फटाक से डॉक्टर फोन लगाओ। अब लगा दे। भाग यहीं से। डॉक्टर फटर से जिन बोलवावा। अब आई उठ जाए अपुआई। तू उठाऊ तू काहे ना? उ नखड़ा फाने बाटे। उठ रे। डॉक्टर न वैद बोलाओ, हमरे इतना पैसा ना है। ऐसे होवाओ। इहे कंजूसई ने तोहार एक दिन तोहरे देख लू बुरा हो जाए। सास हो सौते नान का हेरे हेरे करे हऊ। का होई गे वह के? अबे तो पीसत रही बढ़िया से। अब का होई गे वह हमका जानी, उठाऊ तू ना। ए दुल्हन, पानी वानी लियाओ, छिरीक बेहोश भई बाटई है। और तू बैठी हऊ, तोहार पतोहू है। अब नाई कहत हऊ हट जा हमरे पतोहू के लगे से। का करी छोटका? हाँ, का करी क्या? अब एक छोटका छोटका करे लागू और खटावा लई जा। हमरे समझ में नाई आवते हम का करी। ए दुल्हन। काम वाम करत रहे, अच्छे से होए। पतोहिए पानी लियाओ जल्दी से, फोन बाद में लगाई डॉक्टर फॉक्टर के। हला मैं पानी। देखो अब्बे उठ जाए, वो बैठे उठ के। इतना नाई ओकरे कुछ भवा बाटे हैं। जो जुआ जी आए हैं। कहाँ उठत आटई? अरे दीदी, एकरे जीव नाई नहीं गई। अरे भगवान रे, ई का होई गवा? ऐसन काहे कहत हऊ हमरे पतोहू के? उठ रे। अब भाई पतोहू पतोहू करे हइन, खाई त लई गयो बेचारी के। दिन भर खटावत रहथिन दीदी के। हम तो ना जानत रहे, हम गहूँ दे दे पीसे के, त ऐसे होई जाए। छोटका कुछ करा दे। हे दुल्हन उठा यार, हे दुल्हन मजाक जिन करा, उठा। दीदी। ले खाई लई गयो ना पतोहू के अपने। हमार अम्मा इतना में ना करो तुम जितना करावा तू। लापरवाही तोहरे वजह से कुल भवा है। और करावा, जब देखा तब बेचारी गाड़ी के बार बांधे रहीन। एको दिन अस्पताल में ले गयो। अब जल्दी से लिया जिन जाऊ, एक जीव संगे एक जीव चला जाए। मुँह बनाए है बैठ के। तोहे तो लड़किया के प्यार मोह बा नाई। रहे दे ना, मर गई, वो मर गई, जाए दे। तोहे कहाँ लड़किया चाहत रहा? अरे हम ना जानत रहा छोटका ऐसे होई जाए, हम तो काम करवावत रहे कि नॉर्मल होए। नॉर्मल होए। पहले के समझे हऊ तू, अपने जैसे होवाई लू वैसे सबके होई जाए का? का होई गे हमरे पतोहू के? ई क्या होई गे? ई का होई गे? बताओ, ये दुनिया में रही ना गई बा। ठंडी ओकर बॉडी देखा, एकदम ठंडी होई गे, माछी बिनबिनाता है। 1 घंटा ओका मरे होई गे। जा तू वीडियो देखा ना, काने में लीड नाई के चोके रहू है। हमेशा उनका खटावत रहतीन। न कौनो मनसेधू घरे हन, न कुछ। अब हम सबे परेशान होब अकेले लेके। पहले लियावा एक कपड़ा ओढ़ावा, लियाव रे। कुछ करा, तोहार सब बतिया हम सुनबे नहीं के। अब का करे, काव करी? हमरे सबके जमाना में ऐसे ही होत रहा, हम सोचे करवाई त अच्छा नॉर्मल लड़के होए, हम ना जानत रहे। तोहरे जमाना में दीदी होत रहा, हमरे जमाना में होत रहा। कि हम अपने पतोह कितना नाई खटाए ना हैं। जानत रहे। अब हाँ देश दुनिया यही आन पड़ोसी सब पुलिस से चुगली लगई, सब कहे ला पतोह के मारी आइन। सब ला पहले ओढ़ावा। खटावत ही। शरीर ढाका ओकर, माछी भिनभिनात बेचारी के। नहीं तू कुछ करा। का हुआ अब करी? ए, कुछ कर रे दुल्हनिया, ते पढ़े लिखे है, पुलिस के जिन बोला। हाँ। ले चल उठा। हमरे लगे बोला डोलत हैं, हमका हरकत हूँ। भैया फोन कर अपने। अब का होए? अपने बाबू के फोन कर ना। अब बाबू आए जाही का बम्बई से? फोन कर। एक काम कर ना, इन्हें फट से अस्पताल ले चला, कम से कम लड़की वही बच्चा होए त ऑपरेशन फपरेशन करके लड़की वही निकाल लें। हाँ, हाँ, मम्मी, मम्मी, फट से चला, एम्बुलेंस बुलावा, जा डॉक्टर फोन लगावा। ठीक बा, मम्मी, तुरंत लगावा। हला, हे लोटा फोटा ले जा। जा। अभी मुँह बाइक बैठे, हम बोलावत ही। कुछ जुगाड़ लगाई ती बैठी रहे मुँह बाइक तू। हे भगवान हो, इन्हन के हम सुनबे नहीं के है कबहूँ। सही छोटकी कहत रही, माने होए तेकर बतिये ना, त ऐसन आज न भोगित हम। वही कहब देवरानी जेठानी के नाई सुने ना, तबे आज भोगत ही।